का समाचार है? रानी के बेटा ठीक ठाक है? हाँ, सब ठीक ठाक है, अबे कुछ भवा नहीं ना। नहीं भा? नहीं, परेशान एक काम करा, ठीक है? हाँ। कोनो बात, तू अंदर देखभाल करू, ठीक है? और हमार लड़कियन कहाँ गए? होइहैं यही कतौ लड़कियन होइहैं, हम घर अंदर देखभाल करबे करबे भाई। तू जा देख के उनको, अगर अंदर हो ना लड़के तो भेज दे। ठीक है, भेज देबे। जा। तोड़ा, तोड़ा। कहाँ गए भैया? तू सब जा, राजा साहब बुलावत है तुमका। बाबू बुलावत है। हाँ, चलो। जा बुलाओ। और विक्रम बेताल, कहाँ घूमत रहा? बाबू, खेतवा में रहे, अपने बगियो में। बगियो में रहा? हाँ। ठीक है, तो एमा कुछ तकलीफ है, जो रहे, अतई ध्यान दे, देखा, कोनो दिक्कत उक्कत न होइ पावे, ठीक है? ठीक है। ठीक। हाँ। और आराम से जो रहे, अपन बाग बगीचे देखे रहे। नहीं, नहीं, एकदम। एकरे बाद जानता, जो रहे, सब राजपाट तोही सबको संभाले का है सब। कारोबार। सही बात है ना भैया? ठीक है, ठीक है। तो ठीक है, जा देखा। चला। ठाकुर साहब। हाँ, सुमन। लड़का पैदा भवा। लड़का है तो बहुत बड़ी खुशी की बात है। हाँ। लिया, हम तोका जो है, हीरा का माला देते हैं, लिया। ठीक है। एका लइका खुशी में जो है, ठीक है। तू ले जाके पहिरा, ऐश करा। ठीक है। खुशखबरी, एक काम करा ना। हाँ। तो एक लड़का लइया हमहू दिखाई दिया। ठीक है, ले आवे जाते ही लड़कवा। हाँ, लाओ दिखावा। ला दो लड़का। महाराज, ला के लाए। अरे, एक हटा, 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 ये तो हमरे अखिया पता नहीं कैसे गड़ाई ला। ला। अरे, आय, आय, अरे भगवान, ये हमका का होइ गयो? का होइ गयो भगवान? ये तो आकर हमका कुछ दिखाता ही नहीं ना। अरे, हटा, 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 हटा। कलंकी है लड़कवा। लड़का कलंकी हटावे का? ये तो हमका आँखी रोशनी ले ले। श्रीमन नारायण, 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 नारायण। जो प्रभु का नाम लेता, उसका सब काम बन जाता। नारायण, नारायण, श्रीमन नारायण, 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 नारायण। महाराज। हाँ बच्चा। दो लड़का पैदा भए तो हमरे महाराज के उनका का कहा दिन, आँखी ओखी सब सही रही। हाँ, हाँ। और तीसरका लड़का जैसे उनका दे तो उनका आँखी के रोशनी खत्म होइ गए महाराज। ई कैसे? अब महाराज आप देख लेते हैं तो कैसे खत्म होइ गए, कैसे नहीं। चला, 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 कहाँ? चला, अरे, चला, देख लेते हैं। दुआरवा पे है, चला। देखात है ये नहीं महाराज, तो कहाँ लिया जाई? चला, चला, ये देख। कर्मा करता है, हमरे मालिक के देखात ना है। दुई लड़का पैदा भए तो सही रहे, तीसरका जैसे इनके गोदी में पकड़ा है, वैसे रोशनी इनके खत्म होइ गए। अरे, इनका तीसरका लड़का तो बड़ा भागशाली है। अरे महाराज, वही लड़कवा तो पकड़ा है, तबे तो इनके आँखिया के रोशनिया खत्म होइ गई। अरे भाग्यशाली है, सारा काम वही लड़के से होए, ओकरे बिना बहुत परिक्रमा करे के होए। अरे तो परिक्रमा करब महाराज। महाराज देखा, बताओ करो उपचार, ये आँखिया तो हमारे चली गए। उपचार तो बहुत बढ़िया है, बस बहुत अगवा कठिनाई है पहुँचे बिना। अच्छा। हाँ। तो राजपाट के देखे हमारे जाले, हमारे तो आँख चली गए। राजपाट ज्यादा ना तो आज छोटको ही लड़को सब देखे, बड़को तो आज सब नालायक निकल जाई हैं। महाराज, हमरे अखिया के रोशनिया कैसे आई? ठीक है, बतावत ही। अखिया के रोशनिया आई जाई आपके। हाँ, तो ठीक है महाराज, देखा कल उपचार है। उपचार यह है, जंगल में गुल का फूल है। अच्छा। हाँ, हुआँ रानी रहत हिन, कीड़ा बिच्छू बहुत रहत हिन, हुआँ पहरेदार लगा। अच्छा, अच्छा। तीनों लड़कियन से जौन लड़किया लाई देई, हाँ, हाँ। उही के का कहथिन, तोहार राजपाट संभारी, उहे सब कुछ देखी आपके। तो उही के राजपाट देब हम लोग? हाँ, तीनों लड़कियन से जौन लड़किया लाए, चाहे छोट, चाहे बड़ा, चाहे मझिलका। तो ठीक है। हाँ, उहे आपके लायक रख दी हाथे, तो आपको रोशनी तुरंते आई जाई। अच्छा, अच्छा, हाँ। ठीक है। हाँ, कठिनाई बहुत ही है, मगर रास्ता में। रास्ता में बहुत कठिनाई। बहुत कठिनाई है। हाँ, कीड़ा, बिच्छू वगैरह वगैरह, शेर और दुनिया भर हुआँ चोर चंडाल पहरेदार बहुत लगा रहा था। तो लड़कियन खतरा हुआ है? हाँ, लड़कियन को पूरा खतरा है। सुमन? हाँ, महाराज। तो हमरे तीनों लड़के के ले आओ, बुलावा। तो बुलावत ही ना। हाँ, बुला के ले आओ, हाजिर करा। महाराज प्रणाम। प्रणाम, प्रणाम, महाराज प्रणाम। प्रणाम। महाराज, आइ गए लड़कन का? हाँ, हाँ, आइ गए तीनों। हमका देखात तो है नहीं कब। हाँ। आवाज जरूर सुनत है। हाँ, हाँ। महाराज, लड़कन आइ जा, बता दे, आँखी के रोशनी में कैसे वापस आए? गुल बकौली के जंगल में गुल का फूल है, जहाँ रानी रहत हिन। रानी के इर्द गिर्द में दुनिया के बिच्छू, जानवर, शेर, लोखड़ी, सियार सब रहत हिन। ऊ गुल का फूल लावे के है आपका। तीनों जनन से जे लाए देई, राजपाट वही के मिले, उहे लाए के दे दे, त इनके आँखी के रोशनी आई जाए। अच्छा महाराज। हाँ, अब बहुत खतरा है वो जंगल में। अच्छा, अच्छा। हाँ। ये कहाँ बाटे जंगल? फूंक के कदम रखे पड़े, गुल बकौली के जंगल में। अच्छा, अच्छा। हाँ, गुल का फूल है, उहाँ रानी रहत ही। पेड़ जगमगात होए गुल। देखा, हम रोशनी लावे खातिर जाब हुआँ। हाँ। ई का बा महाराज? ई तो बाएं हाथ के खेल आ हमरे। देखा, पिताश्री के अपने आँख लावे के है, रोशनी आँखी के, तीनों जने के सहेजा जाता है, समझावा जाता है। तीनों जने से जे पहिले लाई दे, वही के राजपाट मिली, बाकी तो आगे जौन होई देखे जाई फिर। महाराज, हम जाब। महाराज, ई का लाए? पैदा होते बाप का आँखी रोशनी खींच लेस। नाही महाराज, हम लाउब। हाँ, ले आओ बच्चा, जितनी जल्दी लाए के पहुँचा देबा हाथे में, उतनी जल्दी आँखी के रोशनी आई जाई। अरे महाराज, ई का लइके आए? हम सबे खुद लइके आउब पहिले। बिल्कुल ले आवा, एहमे उ ना आया है, तीनों जने भाई भाई है, जे पहिले लाई देई, पहुँच जाई पहिले। ठीक है महाराज। हाँ। जाई महाराज फिर। बच्चा, एक चीज ध्यान देहा। हाँ महाराज, बोला। जब गुल का फूल लाया, तो हाथे में लेके आया, लघु शंका वगैरह वगैरह कुछ करे जिन, न कतौ रख्या, नहीं उ बेकार होइ जाई, काम ना करी। हम समझ गए महाराज। हाँ। इनका का समझावता, जैसे रावण लइके आवत रहन शिवलिंग ना, हाँ। तो उनका बोले रहेन कि जमीन पे ना रख्या। उनके बाथरूम लाग, एक जने के पकड़ाए देहन, और धई देहन जमीन पे, वहीं। एक जने के ना पकड़ाए देहन, गणेश जी के पकड़ाए देहन। अच्छा। हाँ, लंका न जाए के चाही शिवलिंग। अच्छा, अच्छा। हाँ, लंका न जाए के चाही शिवलिंग। अब गणेश जी खेल गए ने, पियावत गए ने पानी उनका, तो उनके लाग गए लघु शंका, वो पकड़ाए देन और जमीन में रख देन, शिवलिंग रखी रह गए। रखी रह गई, हाँ। उचारी नहीं पे। तो ऐसे हाल ही हम बा। ठीक है महाराज। सेम उहे रूल है। ठीक है, हम जाब। बिल्कुल। अब जितनी जल्दी लाए दइहैं। जब राम रहेने, अपने औरत खातिर चला गए लंका, तो हमका ई सब तो छोटी बात है, जाए गुल का फूल लावे खातिर। जे गुल का फूल लाए देई, वही के राजपाट मिली, बाकी सबका गुजारा। ठीक है महाराज। हाँ। तो हम लोग महाराज निकली अब। हाँ। ठीक। आवा। कसो भैया, सुना? शेर, बाघ, चीता का आवाज आवत गया है। सुना? ऊ का आवाज आवत है? देखा, जंगल में थिल गया, ये तीनों जने एक लगे रहे हुए, दिक्कत होई जे, कहाँ हेरब? और जैसे मान ला शेर, बाघ, चीता है, सबका खाई जे। सबका खाई जे। एक काम करा, तू चला जा पूरब ओर, हाँ। और तू चला जा पश्चिम ओर, और दक्षिण दिशा में खतरा है, वहाँ हम जाते ही। जा। ठीक है, सावधानी से। सुना, हमका तोहका साथे रहे क्या दोनों जने का? ओका जाई जा, हम तू चला साथे रह, नहीं अगर कुछ आई जे खाई जे हमका। तो? ये मुड़ चला। होशियारी से काम ले क्या है? माता के, माता के। मैं मोहनी जादूगरनी। माता, हमरे पिताश्री का आँख का रोशनी चली गया है, वह आँख का रोशनी वापस लावे बिना हम गुल का फूल हेरे आए ही। माता, काहे असंभव? बेटा, तू गुल का फूल नहीं पा सकता। काहे माता? हुआँ सांप, बिच्छू, गोजर, अजगर, बहुत चीज रहत है। हुआँ बहुत जने आए, लौट गए, तू ना पा सकते। असंभव। माता, कौनो उपचार है? बेटा, उपचार तो यही है, तो चीज है, तो हम बतावत हई। हाँ माता, बोला। हमरे पास एक जादुई रुमाल है। रुमाल अगर अपने सिर पे रख लेबे, तबे तू गुल का फूल हासिल कर सकत है। रुमाल सिर पे रखे के बाद तू केहू ना दिखाई देबे। ये एक उपचार है। माता, हमका दई द्या। जादुई रुमाल तोका दई दी? हाँ। ले बच्चा, ई रही जादुई रुमाल। लेकिन गुल का फूल ले जाया, देख अपने सिर पे रख ले, भूले जिन। ठीक है माता। भैया, ये फुलवैया का? नाही यार, ई ना बाटे। तब कौन है? चला आगे, आगे चला आगे। तब इतनी देर से फिरवावत है फूल। एमा देखा, एमा। एमा देखा। एहू में ना बा, चला आगे देखा ना, तोड़ के पहुँच जाए, चलो। चला, चला, चला। ये हम कहीं फूले का तो ना मिलता है। अगर बिना गुड़ का फूल ले जाब तो हमरे पिताजी का आँख का रोशनी भी वापस ना आए। कहाँ पे मिले गुड़ का फूल? ए भैया, ए भैया, या फुलवा। ई अटे? हाँ। ई ना वा यार। तब का बा? ई ना बाटे, चला सूर्य अस्त होता है, अगर फूल ना पाउब ना, तो ओकर ताकत दुगना होई से। जल्दी चला। ना करे। जल्दी चला। मिल गया का भैया? ई अटे? अरे, ई ना हो। चल आगे। एमा देखा है, मत नाय बा। एहमा नाय है कुछ। नान नान है। कहाँ मिले यार, हमका त नाय लागत है मिले। महू कैसन लागत है, लेकिन हिम्मत नाय हारे क्या। चल। देखा पहरेदार, वह गुल के फूल खिला बाटे, हम चलते ही आराम करे। केहू तोड़ के लइके जाए ना पाओ, नहीं तो दू जने हाथ धोए बैठबे अपने जान से, ठीक है? ठीक। और चलते ही हम आराम करे, केहू लइके जाए ना पावे। ठीक। और जे लइके जाए हम वही से शादी करबे, ध्यान रखे रहा। ठीक। हुआँ तो दू ठे पहरेदार खड़ा हैं और महारानी तो लेटी परी हैं। एक काम करी, कैसे जाई? अगर रेस्तोरें जाब तो पहरेदार हमका रोक देइहैं। दिमाग, ई जादुई रुमाल कौने दिन काम आए, एका अपने मूड़े पर रख के चला जाबे। अरे, ये हमरे हाथ में चिट्ठी केस? हमार गुल के फूल कहाँ गवा? तोका दू जने का अपन जान प्यारी नाई ना? तोका दू जने के बाद में देखी, पहले जाई हम एका। पहरेदार, तू दू जने, तो दू जने के जान गए। अब तू जने अपने जान से हाथ धोए बैठा हा। कहे रहे हमार गुल के फूल लखे रहत जाया। अब जात ही हम हेरे के चिट्ठी दई के गवाटे। ए भैया, ए, ए, या हम फूल पाई गे। भैया? हाँ, एक काम करा भैया, वो तू दुन्नो जने ना एका पकड़े रहा, हमरे बहुत तेज लब शंका लगी है। मुला, मुला, मुला। अरे, एनसी गिर जे, हमका दे। जल्दी पकड़े रहा, ठीक है? हम कह के आवत है, ठीक है? ठीक है, जा। ठीक है। अब हम तो निकल ली। हाँ, इनका लब शंका कराई दे, आओ चला। चला जल्दी। कहाँ गए न सब कहू? लागत घरे चला गए, घरे चली तो। जल्दी जल्दी भाग चला बैतल भाई। हमका तोका पहिले पहुँचे का है असली? नाही, राजपाट हाथे छूट गए। हाँ। पिताजी। हाँ बेटा। गुल का फूल हम लाए दीने। ला दे, हाँ। ला। ये गुल फूला? हाँ, हाँ, आँखी में लगावा। रोशनी आई है? रोशनी, हाँ बेटा, देख सकी था हम। देखा, काम कइ गया। अब बेटा, एमे के लेके आए, उनके राजपाट दीन जाए, केका गुजारा दीन जाए। एका हम दोनों जने मिल के लाए। दोनों जने मिलके आधा आधा लेबे दो जने। आधा हाँ बाबू। आधा लेबे। ठीक है, ठीक है बेटा, ऊ कहाँ बाटा गौर से खोआ? अपन हेरत हुई जहाँ हेरत हुई। अच्छा। उनका पहले बताए रहे, घर दुआर देखा, चला गए हुआँ गुल का फूल। कौनो बात नहीं बेटा, तू सबे अब राजपाट करे, दोनों जने बांट के दोनों भाई, ओका गुजारा दे दिया। ठीक है। गुजारा देवा और उनसे गोबर फेंकियो। हाँ, ठीक है। पिताजी, हम फूल ले आए दीन ही। ये सबे कहत हैं, हम ले आए विक्रम बेताल। पूछ ले खुदन, के लाए से। के आया हियाँ? हमारे लइके आए, वो के आए? फूल तो हम इनसे पाए हैं। अब इनके सबे राजपाट पे है, तो गुजारा हो गया। तू कहाँ भटकत रहा? तू तो घूमत रहा, काहे कि ये तो आवारा तरह घूमत है, तोका हमरे आँखी कोनो चिंता नहीं है। हम फूल लाइके दीन पिताजी, इनका सब केहू का। हम कैसे मान लेई? अच्छा, आप देखे चाहता हम कैसे लाए हैं? हम देखे चाहते। देखा, अब हम कहाँ ही? तो गायब हो गया, देखाता नहीं कहाँ है, कहाँ गए तो गायब हो गया। अब देखा। फिर आई गई तो हाजिर। ये कौनो जादू सीखे गए रहन, जादू। जादूगर लगे कहाँ कोनो? हाँ, हाँ। जादूगर। इहे करत रहन बाबू, इहे। अच्छा, इनका हमरे आँखी कौनो चिंता ना रही। कुछ ना रही इनका। जादूगरी करे रहा सिखाए। हम जादूगरी सीखे ना गए रहे, हम करे फूल लावे। तो फुलवा लेके कहाँ आया? फुलवा लेके आए, हम रास्ता में आवत रहे, रास्ता में हमें लग गए शंका, फूल इनका दुनो जने पकड़ा दीन, दुनो जने पहले पहुँच गए। सब बाबू झूठ बोलता है ये। सुना, ढेर पिटिर पिटिर ना करा, जाके पहले अपन काम देखा, ठीक है? फूल लवे लाए दिखाते हैं यहाँ तो। हम कैसे मानी? तो कहा था हम ले जाए। फूल हम लाए ही। हमका सबूत चाहिए। सबूत यही है, हम फूल लाइके दीन, दुनो जने लेके भाग गए। अभिषेक सिंह के आटे? हाँ, मैं। कहाँ से आवत ला? गुलबकौल के जंगल से आवत है, हम गुलबकौल की रानी यही। अच्छा, तबई तोरे जंगल फूल अटाए। हाँ। लइके आए से, हम तीन लड़का के रहन लाइस के। जेकर नाम अभिषेक हो, नहीं लइके आए ने, हमरे आंचल पे लिख के ये पर्ची रख के धइ के चला गए। हाँ, अब देख तेरे नाम आए। हाँ, तो फिर ये नहीं लइके आए हैं। हम हेरत फूल हम ले आए रहे। इनका दुन्नो जने के ऊपर हमका भरोसा ना रहा नी। गद्दारी कइ गएन देखिया, एक आदमी हम पर्चा लिख के दे दे रहे। कहो, इतना बड़ी गद्दारी? गद्दार हम नाहीं, गद्दार ए हैं। सबूत तो सामने खड़ा है यार। बाबू सब ढोंग कइ के आए हैं ये। और कौनो सबूत है? हाँ, एक सबूत और है। ऐसे ना मनियत और केहू हम बुलाए सकी थे। ठीक है, दो सबूत ले जाओ, तो इनका सबका हम गुजारा दे देबे। राजपाट से एकदम आउट। ठीक है, हम सबूत लेके आवत है। हाँ, जा लेके आवा। लागत है फंस गई है, पोल खुलिन जाएगा। कौनो दिमाग लगावा। का दिमाग लगाई? आवे देखी के गली आई जावा। रास्ता के रोड़ा हटाई दी क्या? ना, नहीं। या, अच्छा, दूसरा सबूत आई गया। एक के है? ये नहीं, मोहिनी जादूगरनी। अच्छा। जब हम गुल का फूल लावे जात रहे हैं, हाँ। तो हुआँ आप बोले रहे कि शेर, बाघ, चीता, बिच्छू, सांप सब मिल सकत हैं। तो इन हमका एक जादुई रुमाल दे रहे थे। जादुई रुमाल अगर हम अपने सिर पे रख लेत ना, तो हम केहू के दिखित ना, हम सबका देख लेत। अच्छा, वो रुमाल ऐसे प्राप्त भा तोका? वो रुमाल हमका ऐसे प्राप्त भए। का मोहिनी, तू इनका रुमाल दे रहो? हाँ। अच्छा, तब तो ठीक है। ऐसा है, तू सबे अब गुजारा के जो हकदार रहा, राजपाट इनका मिले अब। तू सब फ्रॉडगिरी करता है ना? मुँह ते नेनुआ हो गया। पसीना आई गया, आँखी ना मीचा, गुजारा करबे, खेती बाड़ी में हल तू चलाउबे। पिताजी, इनका सबको कुर्सी से उठावा आप। उठा, उठा, गद्दारी इतनी बड़ी। उठा। कुर्सी बैठे लाए सब ना यहाँ। आज तू का चाहत यहाँ? नहीं साथे रहा चाहत है, फिर अपने जंगल में जाबू वापस से। हमका रहाई का है। ठीक है, अगर तू रहा चाहत यहाँ, तो केकरे साथ, अपने साथ रहबू? हाँ। हाँ, रहा, बिल्कुल रहा। अब दोनों जने जाके अपन राजपाट संभाला और इनका जिधर जल्दी से पहुँचा है तो लगे, इन्हों को ही गुजारा देता ही। अगर रहा चाहे तो रह सकत ही। ठीक है। ठीक है, आज के बाद सबको जो है, एक मिलकर हट जाया, लड़ाई झगड़ा आपस में जी करत जाया, ठीक है? ठीक है। चला। मैं ठाकुर भानु प्रताप सिंह। हम गुल बकौली के रानी यही। मैं मोहिनी जादूगरनी है। हम हई अभिषेक सिंह। हम हई बैताल सिंह। हम हई विक्रम सिंह। तो भैया रे, राम राम। आप लोग का स्वागत है हमारे चैनल अमित कॉमेडी शो में। I hope आप सबका ये वीडियो बहुत पसंद आए होए। और भैया बाबू रे, आप लोग का ये वीडियो एकदम पसंद आया तो एक ही कमेंट कर दें और लाइक कर दें। चैनल पे जे जे नए हो, चैनल का सब्सक्राइब कर दें। और गद्दारी ना करे अब कबो। अरे यार, तोका सब लोग देख के हमका एक शायरी याद आई के। तोड़े में जुट गए ने, जाके जोटे आप लोग ना साथ छोड़े, हमका सबका उठावे कोशिश करे, गिरावे कोशिश न करे भैया। गद्दारी है। अरे कब मरबे का परो, कुल गद्दारिन करबे? हम तो कहित ये होए, दुश्मन मिले सबेरे, मगर मतलबी यार न मिले। सिंगल रहा जन्म में, लेकिन भाई गद्दार न मिले। देखा भाई, हमरे तोहरे ऊपर। वाह, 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 वाह।